दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। का अम्मा? का भय? केथा बदे बुलावत हऊ? हियाँ आओ, बैठ तनी। हाँ अम्मा, बतावा, का भय? कौनो बात है का? अरे हाँ, हमार जौन नंदिया है ना बड़की, बम्बई से आवत बाटई। अच्छा, बुआ जी आवत अहीन? हाँ, हाँ। आवत तो अहिन बहिनी, लेकिन बाटिन बहुत खड़ूस। उनके सामने यही जान ला बचाए के रहे के पड़े तोहई सभे के। हे अम्मा, तब केथा बिना आवत अहिन उन? जाए द, कह दे जिनी आवे। अरे बहिनी, कैसे मना कइ देई कि जिनी आवा? आवइ दे, रच के सेवा पानी टहल किहू। सेवा टहल अच्छे से किहू, कौनो दिक्कत ना होए। अरे अम्मा, कौनो दिक्कत होइ गई, कौनो गड़बड़ी होइ गई, तब का करब हम? तनी बचाए के रहू बस, और का, कौन दिक्कत होए? अच्छा, का बनाई अम्मा, आवत हइन तो का बनाई उनका बिना? उनकर खातिरदारी कैसे करे के बाटे, अब ई सब तोहइन सोचा। हम जानी तो नित ना, अब बताई दे, उनकर खातिरदारी तोहे अच्छे से करे के बा बस। अरे बहिनी, ई त बड़ी विपत है, का बताई अब, अब कैसे करब हम? घबरा जिन, सब ठीक होए। जा तैयारी करा, आवते हैं। कहानी सुनो, जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। कहानी सुनो, जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। तेरी ले लूं बलाएं, तेरे सदके उठाए। अरे बहिनी, बड़े दिन बाद चली अही अपने भौजी किहाँ, अपने भौजी से मिले, बहुत मजा आए। चली अपने नतोहिया पतोहिया जवन कुल बाटी न धन कुल मिली से मिल लेई, देख लेई कुल मिली के। का हो ननदो, आइ गऊ का? हाँ रे भौजैया, आइ गए। आवा, आवा, बैठा। ए, बैठब तो हइये तोहरे कहे। गोड़ धरथे भौजी, आशीर्वाद दा। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। कहाँ हैं तोहार पतोहियन, देखात नाई बाटिन? अरे बाटे ही, बुलावत है, बुलावत है। दुलहिनिया, ए दुलहिनिया। इतना धीरे बोलबो तो सुने? रुका, हम बुलावत है। ए दुलहिनिया, दुलहिनिया रे। आवत है अम्मा जी, आवत है। आओ, आओ, देख, तोर बुआ आई हैं। नमस्ते बुआ जी। हाँ, हाँ, खुश रहा। गोड़ जिन धरू, करिहाँ टेढ़ होइ जाए ना तोहार निहुरबो त। ए बहिनी, गोड़ धइ ले तू ना। हाँ, हाँ, अम्मा जी। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। और बुआ जी, कैसे बाटू? ठीक हो खाऊ ना? ए, ठीक तो रहबे करब, ठीक ना देखात ही का हम? हाँ, हाँ, ठीक देखात हऊ। खाली बतुन्निन झड़बू कि लियबू पानी दाना? हाँ, हाँ बुआ, ले आवत ही पानी। आजकल के पतोहन के ना प्यार से नाई, डांट के धमकाई के रखे चाहे, नाही तो कपारे पे चढ़ी जात हिन। हाँ, हाँ बहिनी, लेकिन हमार पतोह वैसन नाई बाटे, बढ़िया बा। तू घबरा जिन भौजी, हम बाटी ना, अगर बढ़िया ना होई तो हम उनका बनाए देब अच्छे से। ए बहिनी, का बनावे चली गऊ, चूल्हिया में लियाई गऊ का तू? ए जल्दी आऊ तू, भूखी पियासी चली नहीं आवत ही, नाश्ता पानी नाई किहे ही हम। आवत ही बुआ जी, आवत ही। ला बुआ जी, ला, चाय पी ला। इतने बेर से खाली यही एक कप चाय लियाऊ, हम तो सोची कुछ पकवान उकवान छान के धरे होबू बहिनी। लियावा, दा, दा पी ले। ए बहिनी, इतना फीका चाय, जनतू नाई हम चाय मीठ पीत है, इतना फीका चाय लिया हो, इहे सहूर बा तोहरे। ए ननदो, पी ले तू ना। नाही भौजी, आजकल पतोहिन के जनतू नाही तू। दबाई के ना रखबू ना, तो ऐसे कपारे पे नाचे लगी। जा कुछ नाश्ता बनाए के लियाओ हमें।